पुरबहा हो, या पुरबहा। हाँ बड़की जिज्जी। अरे दादा, नाई चलबो नहाए? दुपहरिया तोहरे सभे नहाए जाबो का लागत है? हाँ चलबे जिज्जी, वनहू बुलाय आओ और चला जाए। जानत हो दादा कि भूखे पियासे चलत वैसे भारी परत है, इतना दूर जाए के है, तब्बो तोहरे दियर किहे हियो। अरे तो कहूँ हम नाई भूखी हन बड़की जिज्जी, कि खाली तू ही भर भूखी हियो? अच्छा ठीक है, जल्दी से नहाए लियो और चलो मंदिरिया पे हिया। या जिज्जी, तू यहीं बाटियो दादा, हम तोहरे घरा गए रहन कि जाई बलाए लाई और चलो मंदिरिया पे परछी आवा जाए सभे, तो तू यहीं बाटियो। हाँ, आए रहन एनी बलावे कि चलो सौकियरे, दुपहर होइ जाई जात जात, तब्बो ये दियर किहे ही। ठीक है जिज्जी, तब और का, चली थन पल्लवा उल्लवा बंद कर दी थन और चलो चला जात है सभे। ठीक है, सभे नहाए धोए लियो और चलो वहीं मंदिरिया तनी बैठा उठा जाई, भाव भजन करा जाई, तब वहाँ से आवा जाई, का करही खाए। तब ठीक है जिज्जी, हम नहाए के आई थन और तब तक चलो तोहरे। हाँ चलो हो दखिनहा, चलो हमरे। देखो हमरे सभे इतना देर से खड़ी हिन और फुलवा के थरिया लिहे पिछवे रह गई। कहत ही चलो आई थन, अभी तक पहुँची नाई ही। आई थन जिज्जी, फुलवा के थरिया वरिया लिहा हन। गावो हो, काव बैठी हो वैसे सुनसान? गावो हो पुरबहा। निर्जल उपवास कैनी बानी निराहार हो। निर्जल उपवास कैनी बानी निराहार हो। तीज के बरत हम उठवनी तोहार हो। तीज के बरत हम उठवनी तोहार हो। खुशल खुशल रखिहा शिव जी सेनुरा हमार हो। खुशल खुशल रखिहा शिव जी सेनुरा हमार हो। रखिहा सलामत शिव जी सेनुरा हमार हो। जैसे देवेला शिव जी गौरा के प्यार हो। जैसे देवेला शिव जी गौरा के प्यार हो। ऐसे ही माने हमके पियवा हमार हो। ऐसे ही माने हमके पियवा हमार हो। आरती देखवनी थारी में दिया बार के। आरती देखवनी थाली में दिया बार के। असही बनले रहे हमर परिवार हो। असही बनले रहे हमर परिवार हो। खुशल खुशल रखिहा शिव जी सेनुरा हमार हो। खुशल खुशल रखिहा शिव जी सेनुरा हमार हो। रखिहा सलामत शिव जी सेनुरा हमार हो। रखिहा सलामत शिव जी सेनुरा हमार हो। पियवा हमार बाटे हमरा धड़कन में। पियवा हमार बाटे हमरे धड़कन में। हमर संसार बाटे उनके चरण में। हमर संसार बाटे उनके चरण में। तेज दिहब हीरा मोती सब रे गहनवा, सजनवा कैसे, सजनवा कैसे तेजब रे छोटी बहिनी। सजनवा कैसे तेजब रे छोटी बहिनी। और बहिनी लोग, आपो सभे कजरी के तीज भूखी हो कि नाई हो, कमेंट कइके जरूर बतायो। शिव जी के पूजा करियो कि नाई करे हो, इहो बता दिहो। अपने पति के खूब सेवा करो। पति के चरणों में औरतों की संसार होती है। वीडियोवा कहिया लाइक कर दिहो और हमरे चैनलवा कहिया सब्सक्राइब कर दिहो। जय हो भोले बाबा, सदा सुहागिन राखियो बाबा।